कक्का बताई, देखा, तुम्हें एक नंबर लोकेशन मिला, देख सकत है, एकदम हरियाली हरियाली। और कहा तुम्हें कि एक नंबर माल ले आइब हम। अरे माल ना चाहे हमें, लोकेशन तोर देख भाई, जवन तई हीरोइन कहत रहे, बस वही हीरोइन हमें दिया बस। हीरोइन में पैसा खर्चा करे पड़े। अरे चल, तुरंत खर्चा करते चल। पैसा देबा तब ना। अरे कितना पैसा लेबे, ले पकड़। ई 10 रुपया? अरे और देत रहा, हर 10 मिनट पे 10 रुपया। चल चल चल, हीरोइन दिखाओ। ए, ए, हीरोइन है, तू कहाँ जात है तू? इहे हीरोइन है? एक नंबर हीरोइन ये है। बात करे है? बात कहाँ था, हम बात करे है तू? अरे, वैसे भी एक नंबर, जैसन चाहत रहे वैसन हीरोइन मिल गई। मुआ! तू एक नंबर सेलेक्ट हो। चुम्मा कैसे लेबा? चुम्मा कैसे लेबा? हाँ, चुम्मा के लेवे कहे से? चुम्मा ना लेवे कह रहे हैं। अरे, हमार हीरोइन बने बिना ही कहे से ना। तो हीरोइन बने बिना कहे से? हाँ। अरे बताओ, कैसे कहे हम हीरोइन बनब बुढ़वा के? हाँ? कैसे कहे है? तो हीरोइन है, जात है। अरे, ए टमाटरा! बड़े खतरनाक लोग हैं। मालिक, हम तो हीरोइन बनब, तोर हुआ, बुढ़वा के हुआ। अरे, हमें धोखा दे से, तब पैसा हमसे ले से ढेर के का हीरोइन तो देत है। तो हम ना ले पैसा ना, तुरंत निकल, तुरंत निकल। अरे, हमार हीरोइन बन जाए, तोहे पैसा जितना चाहे उतना दे देब हम। हम हीरोइन ना, खाली अपने आदमी की हीरोइन है। और ई ना बुढ़वा सुढ़वा जौने आवे आगे पकड़ सब कही रहे। ई टमाटर बर्बाद कर दे सब में। ए टमाटर।